कितना मस्त ठंडा मौसम है। ई ठंडे मौसम में अगर पकौड़ा मिल जात ना, मजा आ जात। जा, जा, एक प्लेट पकौड़ा बना लियो। लेकिन मिस्टर जी, हाँ? चीनी त खतम है। का भा? हे, हमरे बगली कौन चुड़ैल बैठी? हे, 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 मिस्टर जी, हेलो, देखा कैसे लागत है? कुकुर। मिस्टर जी, हियाँ आवा, कैसे लागत है आज देखा? तुमका सब का लगा? कुकुर का? कुकुर जैसे नगदई लागत है। ये देखा, अब तुम्हें कब हम कुछ कह दिए ना, तो बुरा मत माना करो। जैसे मान लो तुमका हम गाली दे दिए, चुड़ैल कह दिए, गंवार कह दिए, मुसहरिन कह दिए, कुकुर कह दिए। बस, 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 हम समझ गए, समझ गए। मिस्टर जी, हाँ? हम ना जाती नइहरे आज। कहिए, आज? हाँ। कब अउबू? आए जाब कल परसों ले। का भा? हमें लगा का महीने में अउबू। मिस्टर जी, अगर मान लो तोका हम एक झापड़ मारी खींच के, का तू सह लेबा? कैसे मारबू? कैसे मारबू? कहो। तोहरे माई पिछले जन्म में चुड़ैल त नाई रहिन? काहे? कुछ नाई, बस ऐसे पूछत है। अरे, हे मिस्टर जी, हे देखा, ठीक होइगी जौन बिगड़ी रही। ठीक होइगी? हाँ। तोरे दिमाग का? और का? अरे, ए मम्मी, ए, तेरे दिमाग रे। ई का होता है? बार झारत है। तोहार दिन भर ये बस बारी झारब रहत है और कोनो काम नाहीं ने। पता न कैसन मेहरारू बियाह होइगे, चुड़ैल नहीं। ऐसे लेटे बहुत, लेकिन नगद मेहरारू बियाह बहुत। तोहसे कौनो नगद मेहरारू बियाह ही न करी। तेकर मतलब तू चुड़ैल हो? ट्राई करते हैं, लेकिन हमार काम हो ही नहीं पावत है। मिस्टर जी, चलबा बाजारे? हम ना जाब, हम काम करे। तो जानता है, रात में ही जा, इधर अभी भाई सढ़ुआइन आइन, जाते उनके साथ चली जाब ना। रवि भाई सढ़ुआइन, ए भाई, बात। भाई साहब, लागत बियाह करब बहुत जरूरी हुई हो। हाँ, वैसे भी कब तक दूसरे मेहरारू तड़बा? गाइज, आज है मेरा ये चौथा ब्लॉग और आज है सलाह का पांचवा चरण। आज मैं आपको बताऊंगा कि अपनी औरत को किस प्रकार रखें। औरत को ऐसे रखें कि वो आपकी इज्जत करे, आपको गाली न दे। भगवती गाड़ू, कब से तोका बोलावत ही हम, और सुनात ना, यहाँ टिपिर टिपिर वीडियो बनवे। वीडियो बनत।